दहिजरू के नाती, दूसरे के बियाहे के नेवता पाई के खिलखिलाई के बहुत हंसत है। आपन नाय देखात बा। का आपन नाय देखाता रे? धिंगरा से भाई बुढ़ान चला जात बा, ओकर कतौ नाय बियाह गौन करा के सेट कराई दी। कुकुरन के नाईं, जा गली गली लुक लुकाई के चाट के चला आवा। अगर बंटिया के बियाह निपट गया तो हम तोहका निपटाई देब। वाह दीदी, वाह दीदी। तहूँ सुन ले गोलुआ के मम्मी, हमरे जियत में वो बारात लेके चला जाए तो हम मोछ बनवाई दी। हाँ दहिजरू के नाती, मोछिया रहे तब बनवाई देबा ना। अच्छा ना बनवाऊ तब देख लेते। तै चल हम आवत है खुर्दीपुर सोहन की। हाँ। हाँ। अभी मजा आएगा ना भिड़ू। ओम श्री परमात्माय नमः। जय राम भैया। जय राम भैया। और हाल समाचार? अच्छा। कुल ठीक बा भैया, कहाँ दोपहरिया में चला? बस यह भैया, हम कहे देखी गउँवा में गाय गोरू भैंस केहू बिचाऊ उचाऊ बाय हर। अरे साले। कहाँ घर पड़े? भैया हमार बहुत दूर घर बा है हो, मरगूपुर। बदलापुर के लगे। ठीक है। अरे यार, वही हमार नई रिश्तेदारी होई वाली बेखी। समझ गया। केकरी यहाँ हो? मखोदर के। मखोदर के। अच्छा, उनकर जौन दूसरा नंबर लड़का बंटी का? हाँ, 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 हाँ। जानत है? हाँ, हाँ, भैया जानत है। कहत रहे राजू, कहाँ उहाँ जाए के फंस गया तू? हाँ? मांग मांग के टमाटर खात हेन, आलू खात हेन। अंदर के बात बताई? ओकरे पिछोड़वा में फूल बा। ए राजू। अब बात चली त कह दिया बा, लेकिन हमार नाम जिन लेहे, जाना। भैया देखा, हम ई सब में ना रहित, कबो शादी ओदी देखा, क्यों बिगदारे भगवान करे, नेत ना करे, लेकिन जौन सच्चाई बा, वही हम आपके बताए दिया। हम चलत हई, जाना, जय राम जी की। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। तो राजू अगुआ सार फंसाए देहेस लागत बा। अरे बाप रे। गाँव का है, झूठ तो बोले ही है। रुको जरा, सबर करो। भैया, अचानक हमरे घरे? हियाँ बा हो। भैया नमस्ते। नमस्ते का तेल ले। शादी अब तोहरे यहाँ ना होए। काहे भैया? गाड़ी में फूल बा। अरे हमरे गाँव फूल बा, महीन के नाय पता बा। अब खोल के देखे भरे के समय हमरे पास ना आई बा। शादी कैंसिल। अरे मोरे माई हो, इतने साल के बाद हमार बियाह परा, पता न कवन हमार बियाह बिगाड़ देस। अब का करी भगवान? Good bye.